टपरे जाए हमार सहूर, हमार सोच। हम कब्बो सही नाय सोचन, हम कब्बो नाय सही काम किहन। बहुत दिमाग खराब है। पहिले केहू कहे सुने में आए के तब परेशान हो जात रहेन। अब यह टीवी, पेपर और मोबाइल के कहे में आ जाए थी तरह तरह के वीडियो देख के हम बहुत परेशान होइ गए। अपने दिमाग से हम कौनो काम कब्बो लेबे न भैन। का हम इतनी पागल यही? सोचू ना सकित हम कितनी पागल यही। अब आपस सब सुनिहैं त हँसिहैं कि बड़की जीजी कितनी पागल होइ गया हैं, जवन दूसरे के कहे में चलत ही, हैं? तरह तरह के वीडियो देख लेई थी, तरह तरह के खबर पढ़ी लेई थी पेपर में, बस वही हिसाब से काम करब शुरू कर देई थी। का बताई, बड़ा परेशान है। ए, आ हमार जीजी, सुनेन तू गिर पारी टेबल पर से। का यस करती रहू? हमरे सबका बुलाए ले हुआ तू, करवाए ले। अरे अलगी दुआरी भलभे से आई, लेकिन का सुखे दुखे कामे ना आ सकित? का करती रहू? और का इतनी जरूरत रही तोका टेबल कुर्सी पर चढ़े के? बड़ा नीक कहा थी दखिनहा, काल ही गिरेन बगलिन घर, आज देखे आवत यहाँ। हैं? अब कौने बात के ताय कहत रहो कि हम तोहार सहायता कई देत, तोहार कमवा हमइन कई देत, हमका बुलाए लेत। जब तोहरे सबे हारी गोहारी दूसरे दिन पहुँचत हा, तो कौने मोह मोहब्बत से कहत या कि हम कई दे होइत, हमका बताए हो तू। है ना जीजी, बड़ा काम रहा हा। हमका तो कल्लुआ रतिया में बताइसी ना, हम दिनम जाने होई तो आइत कैसे ना? और ऐसे कैसे जाने लिहो? का ललका होई के चली गई जौन हम्मे ताना मारत हो? ललका काहे कही है? धन न सेठिन भय हैं, नई आँखी धन देखे हैं, उल्टी परी है आँखी। चला तेल वेल लगाए दे, लेकिन ई त बतइबे ना भौजी जी कि काहे का गिर गऊ, कैसे गिर गऊ। अब कवन तुहें इतना साफ सफाई का बाझी रही? अरे जब बड़े जने होते तो उनसे कहि देतू टेबल कुर्सी पकड़े रहते, तब चढ़तू साफ सफाई करे। बड़े जने आज काबिल के होते तो काहे का रोना रहा हमका? कौनो तिनका टारत है, घर का एक टहल करे कह देत, कहीं हम जोर गुलाम न होई। अरे ना जीजी, तो हमरे सबका बुलाए ले हो तू, पहिले से कह देतू तो घर से टाइम निकाल के आए गए होई। तोहरे सब तो ई लागत है ना कि पटीदारिन होई गऊ हमार, तनको ना समझ में आउत है। अरे मान ला तोहरे सबके सथवा बहुत ढेर टहल ना केहन, लेकिन जब तू सब ना आ रहू तो तोहरे भतार लोगन का हमहिन पालेन है। बूढ़ा का करत रही, नान नान रहे नकबुल्ला भर के सब, सबके बनाउब, खवाउब, कपड़ा लत्ता छाँटब, पढ़ाउब, लिखाउब, सब करत रहे। लेकिन आज तोहरे सबके आगे हमको अच्छा ना केहन। आयु आपन आपन चूल्ही बाँट लियो, छुट्टी पाए। बड़की जिज्जी का कही? ए जिज्जी, खामखा रिसियात या। हम ना जाने पाएन जिज्जी, ना आइब जरूर। वैसे काहे का तू इतनी सफैया करे लागू, ई तो बतइबे ना भऊ। तू तो जनती नहीं है बहिनी दखिनहा, हम का बताई, हमरा सहूर बहुत फूके लायक है। आज राशिफल पढ़ेन आपन, ओहमा लिखा रहा कि आज राशिफल मा हमरे राशि मा ऊंचाई छुए के योग है। जे आज ऊंचाई छुई ले, ऊ हम सोचन ऊंचाई पहुंच जाए, त हम वह ऊंचाई छुए के योग से पंखा संखा साफ करे लागेन। और टेबल पर कुर्सी धरेन, और पंखा साफ करत रहेन, बैलेंस बिगड़ा, भहराई परेन। तू जिज्जी गजबिया। अरे ऊंचाई ना हुआ था कि पंखा छुईला, ऊंचाई छुईला। ऊंचाई तो हुआ था सफलता के तरफ बढ़ाए का योग। चला कौनो बात नहीं, चला तोहार मालिश वालिश कई दी। ए दखिनहा, शिवना हमार रोआ रोआ जरा था, तुम्हें बताई दे। करिहा टूट परी, एक तो भारी भरकम शरीर के मनई ऊपर से गिर गए, तो भैया लोग तुम्हें बता कितनी चोटी लाग होए। और एक बात आप सबका समझाए देत ही, समझ जा, हमरी तरह कौनो चीजी पढ़ी लिखे में ना बाझा करा कि ई चीज आज यस है तो यस कह डारी ना, हमरन तरह गच्चे में गिरब्या। वीडियो कैसा लगा कमेंट में।